बाहिरे से आए पातर पियावा हो कि धाना के जगावई हो कि धाना के जगावई हो। मोर बहिनी नीदिया के माताली रनियावा हो, जगाए नाही जागई हो, बोलाए नाही बोलाई हो। मोर बहिनी नीदिया के माताली रनियावा हो, जगाए नाही जागई हो, बोलाए नाही बोलाई हो। मोरे बहिनी नीदिया के माताली रनियावा हो, जगाए नाही जागई हो, बोलाए नाही बोलाई हो। मोर बहिनी नीदिया के माताली रनियावा हो, जगाए नाही जागई हो, बोलाए नाही बोलाई हो। चंदन केवड़िया बंद रहले हो भितरिया, बंद रहले हो भितरिया, बंद रहले नी हो। मोर सखिया आई के पियवा चाली गइले हो, तो कैसे मैं मनाऊँ हो, तो कैसे मैं मनाऊँ न हो। मोर सखिया आई के पियवा चाली गइले हो, तो कैसे मैं मनाऊँ हो, तो कैसे मैं मनाऊँ न हो। मोरी सखिया आई के पियवा चाली गइले हो, तो कैसे मैं मनाऊँ हो, तो कैसे मैं मनाऊँ हो। माचिया न बैठी मोरी सासु हो, सरब गुन अगारी हो, सरब गुन अगारी हो। मोरी सासु तनिका एक अकिलिया बतावतिउ हो कि पिया कई मनाइत हो, कि पिया कई मनाइत हो। मोरी सासु तनिका एक अकिलिया बतावतिउ हो कि पिया कई मनाइत हो, कि पिया कई मनाइत हो। मोरी सासु तनिका एक अकिलिया बतावतिउ हो, तो पिया कई मनाइत हो, तो पिया कई मनाइत हो। मोरी सासु तनिका एक अकिलिया बतावतिउ हो, तो पिया कई मनाइत हो, कि पिया कई मनाइत हो। अरे दादा रे दादा, तोहरा दोनों देवरान जेठान गाय गाय मनावा, अब हम दो ठो नात बाटे आ है ना, वैसा मुँह में ताला मार के बैठा रहे। नाही अम्मा, ऐसा नाही है, तैयार बाटे। अब यह जीजा पुड़िया नाही खात है, तो उन्हें खरती कहन लाओ दुइ ठो रोटी सेंक देई। हम ललका दखिनहा होई कि मुँह चले तो हाथ बंद रहा, हाथ चले तो मुँह बंद रहा है। हमरे सब गावा बजावा करा जात है अम्मा, बनावा जात है जानियो। यह देखो तैयार होइ गया, ललका से कह दो थरिया धोवे, सबके खाना निकाल रहे हैं। हे छोटका, तारे अम्मा फोन के रही बच्चा, कहत रही कि बहन जी, काव काव पठावे कहिया होलिया महिया। अम्मा बताई दियो कि अब की हमरे यहाँ नात बात ढेर आवत है, तो यही नाते हम नाई पठाई पइबे। चलो ठीक है, हम बताए देबे, कौनो न कौनो बहाना कर देबे। फिर हाँ जो साहब बाद में लई जायो, दो ठो हमरहू घरे हमार नाती पोता आवत है, दो ठो बिटिया आवत है, फगुई का दिन है भाई, तो हमरहू घरे रह दियो। लेकिन दुलहिन बड़का, तनी जल्दी करो हो, पहुनवा बहुत भूखान है जानू। हम बनाई था ना छोटकी, तब जान लियो खाना झटपट बनाई था। हम पहिले अकेले जब रही, उठी सैती माजी, और ओकरे बाद दाल और चाउर एक लंग छोड़ दी, एक लंग दाल छोड़ दी, ओकरे बाद जाई नहाए, फट से बाहर से नहाए के आई मंजन कई के, ओकरे बाद भात उतार के धई दी, चाय होई जाए, वही फट से ती सब्जी छौंक दी और एक लंग रोटी पोई ली, बाहर दाल फ्राई कई दी। अब यही दुई जनी जब बनावत ही, ए दादा, एक मनई सब्जी काटि देई, एक मनई चाउर धोए के लइ जाए के दइ दी, तबउ ना, और नीक खाना कहियो नाहीं बना होई। जानियो, यही नाते कही थे बहुतन के सबसे दुनो जनी से रोचक पेचक ना राख्यो, दुनो जनी बड़ी मतलबी हैं। जिज्जी, अब हमरे एक जने कहा थे कि बड़की जिज्जी जवन कहे तवन करो, बाकी केहू के लगे उठो बैठो ना। ललका जिज्जी के लगे, दखिनहा जिज्जी के लगे बैठा उठा देख लेथे, अम्मा तो जरी जाथे, गुस्सात है। हाँ तो देखो, हम शुरुए से नंदी कहिया, देवरियन कहिया, ठीक है बुद्धि विचार बताएन तो सब हम पर भरोसा करत हिन बच्ची। जिज्जी, होई गा खनवा? खनवा होई गा, देखत हो कुल बनाए के उतार देन, खाली ये चार ठो रोटी पहुना खरती पोइत बाटे जानियो, कहन के जाए खाना दइ दियो, तू कहाँ चली गई रहू? ठीक है जिज्जी, रुको जाई, चार ठो थरिया ले आई, उठाए लाई। आओ, पतरियो निकाल लाई से सबका एके लागे परस देई। जिज्जी, ये कौनो काम वाम नाई करती का? हम जब से आयन है जिज्जी, देखी थे, ये बहरवा बहरवा उड़ी रहा थी। कवन काम करत ही, कवन ये? कौनो काम नाई करती। कि तब हम भीतर खटी थे, कि तब दखिनहा खटत ही। बाकी ये दुई दिन अगर बनावे के पड़ जाए, तो बूढ़ा से जान लियो ही कि वो कर्री कर्रा, वो बहसी बहसा होई कि काव कही। तो यही नाते इन्हें जब नाई कहत खाना पानी बनाओ, अब खाना पानी बनावे कही दियो ना, तो जान लियो चाउर चोराई ले हैं, गेहूं चोराई ले हैं, अंदर का सामान चोराई चोराई धई ले हैं। तो यही नाते बूढ़ा इनके सहारे भीतर नाई छोड़ती कि इनके बल पर छोड़ दिए, हमरे बल पर छोड़ दे हैं और दखिनहा के बल पर छोड़ दे हैं। बाकी इनके ऊपर कौनो विश्वास उश्वास नाई करती। इन्हें बस ऐसे बहिरे बहिरे रहत ही, बहिरे बहिरे काम करत ही और खाना पानी मिल जात है बस। हाँ जिज्जी, एकरे मतलब इनका आदत नहीं सही है। अरे अब काव कही छोटका, कहे वहो ना कबो, लेकिन रहबो तो अपन जानबे करबो, ये कैसन है, बड़ी पुछ डोलावन है ये। हाँ जिज्जी, आई भवानी पड़ जाए दादा। अब ये खाना बनावत ही रही, तो कौनो लड़की अगर आई जाए भीतर खाना मांगे ना, तो चन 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 किए रही हैं। कौनो लड़िकवे नहीं दिखाई पड़ते इनके रहत महिया। और वह दखिनहा बनावे, तब कलुआ, पिंकिया, चुलबुलवा, बुलबुलवा, सलोनिया कुल आए पहुँचा रही हैं, "काकी खाना दे दो, काकी खाना दे दो, काकी खाना दे दियो।" अच्छा ये जिज्जी, हमरे नैहरे से त्योहारी आए, तोहरे नैहरे से त्योहारी आए, और छोटकी जिज्जी के नैहरे से त्योहारी आए, इनके नैहरे से केहू नहीं आवा, ना इनके भाई आए, ना बाप आए। कहा थी मेरे भतीजे है बड़ा बड़ा, जवान जवान, तो केहू ना एको फोन किस, ना त्योहारी लेके आए, तो नैहरे वैहरे नहीं जाती जिज्जी? अब पूछत है तो अब बताई दी थे, लेकिन उनसे ना बतायु कब्बो। इनका बियाहवा तय रहा, तो मझिलकू जात वात रहे, बस ये मझिलकू सथवा भागी आई। तो जब भागी आई, तो इनके नैहर वाले नहीं पूछतिन उछतिन इन्हें। हाँ, बहुत दिन से यहीं रहत ही है। अब जान लियो, लड़का वड़का जब इनके पैदा भय रहा, तो नौनी पठौनी हमार अम्मा किहे रही। हाँ, और ले जाए कहीं बियाह करी ना मंदिरिया पहिया। तब जब मंदिरिया बियाहवा किहिन, तो हमार अम्मा, हमार बप्पा जवन मने होए सफरा तवन लेके आए, पूजिन पाजिन किहिन। इनके नैहरे मने ये नहीं पूछते उछते। अब इनहू नहीं जाती नैहरे। आही रे दादा, जाओ दादा, ये ऐसा नहीं करे चाहिए ना। आखिर बियाहवा तय रहा, तब यही तो हुए के रहा बियाहवा। काव कहे बहिनी, मारी नाक पूछ काट लिही है। हाँ, अरे रुकी जातिउ, 4-5 महीना कुल है बियाहे के बचा रहा। अब ये फोन, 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 phone, phone, इतना फोन करें, इतना फोन करें कि काव कहे। तो अपन उनहू जात रहे इनके नैहरे, वहीं इनके नैहर ही हमरे बहिन के घर रहा, बड़ी जनी के, हमरे बड़ी बहिन ही लगवाए रही बियाहवा इनके। तो उन्हीं घरे आवे जाए और उनके जाने उनके गाँव महिया उनके घर आ रहा ललका कहिया। तो अपन ललका वैसे इन्हीं घरे आवे जाए, हमरे बहिन के मोबाइल से बतुआए उतुआए, फिर जब बियाहवा तय होइ गया तो बात बात कराई दी, तो रोज पर की रहे बतुआए। तो हमरे भाई से ये देवर जात रहे आपन और वहीं से पटाई लिहिन लेके चल दी है। हाँ जिज्जी, यह जब वो महा ई होलिया महिया हम कहन अम्मा से हियाँ कि हमरे नैहरे बताई दियो ही कि नहीं भेजब, तब कहो कहा थी ललका जिज्जी, "अरे जाओ दादा, ऐसन बिटिया तो हम नहीं दिया ख्यान।" तो हम कुछ नहीं बोलेन, हम कहन कि हटाओ, बताएन इनके चाचा कहिया, तो इनके चाचा कहिन, "तुम्हें केहू से जबान लड़ावे के जरूरत नहीं है, खाली बड़की भौजी के लगे, उन्हीं के लगे उठो बैठो, उन्हीं के साथे कहूँ आ जाओ कोई तो आयो जाओ, बाकी तुम्हें केहू साथे नहीं आओ कि तो अम्मा के साथे रहो।" हाँ, अरे दूसरे के वैसे कहत ही, आपन नाई देखती। दूसरे के कौनो बात हुआ थी, तो ये जानत है कि हमार बतिया है, तो जानत ही नहीं है, तो पट्ट से ती कह देती। अब वो हमरे सबके समनवा कहे, तो अब हमरे सब तुरंत ही कह दीत है। हाँ, तो एकरे मतलब जिज्जी, दखिनहा जिज्जी से और ललका जिज्जी से खूब पटत है। खूब काव पटत है दादा, यस झोंटिक झोंटा होत है, यस झोंटिक झोंटा होत है कि काव कहै। हाँ, वनके सरफ साबुन वही नाहीं छुइहैं, वनके सरफ साबुन वही नाहीं छुइहैं, वनके दाँत मंजन वही नाहीं छुइहैं, वनके दाँत मंजन वही नाहीं छुइहैं। जानू, अब यह हमारे बाटे कि हमहीं कुछ नाहीं बोलित है, हमें डेरात हैं सब लोग। हाँ, अरे मोरी मैया, काव कहै। अरे मने ललका, कहाँ चली गई हो? कलपबास करे चली गई, बूढ़ा हाथ गोड़ धोई बैठी हैं, खाना अगोरते हैं। अरे हमार जिज्जी चौराहा पे एक्सीडेंट होइ गए, वह चली गए रहन देखै। अरे केकर, कैसे? अरे हमार जिज्जी काव कहै, बहुत तेज चटान है हमार जिज्जी। अब मुड़वा फाट गा है, दाँतवा टूट गा है, गोड़वा टूट गा, हथवा एक ठो टूट गा हमार जिज्जी। अब कान कहाँ ई बभनान के लंगिया लेके जात रहा चौहारी अपने बहिन खिया दिए, तब लम्फुलेंसवा आ है, तब लाद के लेके गवा गौरा चौकी अस्पताल में। जाओ मोरी मैया, काव कहै, जिंदगी कौनो ठिकाना नाई है। अब एक तो जब से ई रोड बनी गा है, तब से सब इतना तेज चलावत हिन कि काव कहै। अरे हमार जिज्जी, हम कबो जो चौराहे पे जाइत है ना, तो हम केवल अगवे देखत नाई जाइत, आगे पीछे, आगे पीछे, आगे पीछे, आगे पीछे देखत जाइत है। हाँ, कवन पता पीछे से लाइ के ठोंक दिए। वो देखियो नाई रहा भाई बूढ़ी कहिया, आवत रही अगवा अगवा, पीछे से मिला लाई ठोंक दिस, मुड़ा उड़ा फाटी जाए। हाँ, हाँ, ललका जिज्जी, तब और का, अगर पीछे से लेके आवत होई ठोके तो पता लागत होई, कूद के भाग लियो।